अब यार, जा रहा मैं भगेलू घरे, और ये जंगल वाला रास्ता है, कैसे जाई? अब रास्ता में कहूँ आदमियो नाहीं देखाते, है एक आदमी देखात है, जाइत है, पूछित। ए भैया, ए भैया, सुनावत हो यार, ई बताओ, हमें भगेलू घरे जाए के, कैसे जाई बाबू? हमें भगेलू घरे जाए के, कैसे जाई? हाँ? ऐसी कौनी, मने कैसे जाई भैया? ऐसे ही दे? तब अगर कौनो गाँव परी कि ऐसे चला जाई दाबी? अच्छा ठीक है भैया। बड़ा दिमाग खराब करी, तो जंगलवा कोरिया रहिया गवा है, और ई जंगलवा कोरिया बताइस, इसी गाँवो गिराव नाहीं देखात है, कैसे जाई भैया? अब आदमियों को आगे नाहीं कहूँ देखाते। ए काका, ए। हाँ भैया। ई बतावा, हमें भगेलू खिया जाए के, कैसे जाई? हाँ, का कहा था? ऐसे हमें भगेलू खिया जाए के, कैसे जाई? ये बड़ी अच्छी बात कही आप। कहाँ भागत है? बे यार, वो कही था, दिमाग खराब कर डारा था, वो नाहीं कही थी, कही था कि हमें भगेलू खिया जाए के, कैसे जाई? ये जानी का कहा था, समझी नहीं पाई थे। ये तोरे, अबे अरे, साले। कनवा खोल ले, ओकर कनवा। अरे हेलो। कही था ना, हमें भगेलू खिया जाए के, कैसे जाई? भगते हो ना। कही था कि हमें भगेलू खिया जाए के, कैसे जाई? हियाँ भाग नहीं बरत है, भूजा भूजा हो जात हो। जा यार, दिमाग का खराब करत हो, हमें भगेलू खिया जाए के। कह दिया भार नहीं बरत है। दिमाग तो चाट लिया, हो बेकार है यार, जाए तो आगे कहूँ पूछ लिया।